अरे तो, अरे भैया, सुन पाए हो कुछ? हाँ, सुन तो पाए हन भैया। अरे, भंडारो के बारे में सुन पाए हो? भंडारो के बारे में सुन पाए हन, बहुत बड़ा भंडारा है। हाँ, हाँ, वही कहित हम कि पहुँचे के है 28 तारीख के। पहुँचा जाए, जिला पंचायत के तरफ से है, बाबा महंत जी। हाँ, महंत जी के तरफ से। जो है गाँव गढ़ी में बताई दियो। ना, सब पूरा इलाका जान गए। बताई दियो, और यार दोस्त से बताई दियो। अरे, पूरा इलाका। एक काम करो, चलो ठाकुर साहब से बताई दियो। हाँ, ठाकुर साहब से बताई दो। अरे, वो तो भैया, जैसे कि बहुत चला चला। हाँ, ये अरे बूढ़ पुरनिया मनई है तो चलिहैं ना ये। अरे, का हाल है ठाकुर साहब? बहुत बढ़िया है, का? जय राम जी, हथवा तो मिलाओ। जय राम जी, जय राम जी, जय राम। और का हाल है? और ठीक। आओ। अरे, कुछ सुन पाए हो कि ना? नहीं सुने हम। अरे महंत जी, वो भंडारा करावत हैं, बहुत बड़ा भंडारा। कहाँ? कहाँ? हाँ। अरे, यहीं अपने बौड़ाहा थान होई तो है। बस, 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 तो ठिकाई गए। हाँ, तब ठिकाई गवा कि पूरा परिवार सहित आए वहाँ। सही? हाँ। अपने दुल्हन ले आयो, लड़कों ले आयो। बढ़िया है यार। हाँ। सब चले आयो। और सबका अब प्रसाद बना है, सब खायो। अब घरो लइके आयो प्रसाद। कौने दिन का? सोमवारे खाए? हाँ, हाँ, सोमवारे खाए दादा। हाँ। ठीक है, चलो। आवा जाइए, आवा जाइए। हाँ, ठीक है, आयो, पूरा घर भर का लेके आयो। बिल्कुल। प्रसाद के कमी ना है, प्रसाद बहुत कुछ बनवाए दिया गए, प्रसाद सब खाए। हाँ। हाँ। और एक काम करो भैया, चलो वहाँ दे, और सबसे बताई हाँ, ठीक है, ठीक, चलो बताई दिया जाए। चलो ठाकुर साहब, आप चलबो तो ठीक ही रही। चलो, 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 चलो। हमरे लौंडा लफड़ी है, कही है कि सारे झूठो नाहीं बोलत है। ठाकुर साहब के बतिया में हाँ। हाँ। अरे कुछ सुन पाए हो? हाँ। कुछ कही तुम सुन पाए हो? हाँ। कहित हम कि हमरे महंत जी उ भंडारा कराई हन बौड़ाहा बाबा स्थान पा। हाँ, तो आवे के है सबका 28 तारीख के सोमवार के। अच्छा। तो आवे के है और पूरा परिवार सहित आयो। हाँ। जरूर कहो। आपो आयो। हाँ, हाँ। और भैया आपो आयो ना। बहुत बड़ा विशाल भंडारा भवा है। ठीक है? हाँ, ये जोने रिलिए तो जो और आयो और खायो प्रसाद, और कौनो चीज का टेंशन ना है दादा। ठीक है कि है टेंशन कौनो चीज के? टेंशन हुआ तो बतायो। नहीं मिली, हाँ। लड्डू मिली, हाँ, हाँ। एक एक खवाई भैया। आधा आधा लीटर वाला पानी। अरे ध्रुव भैया हैं, ध्रुव भैया, रितेश भैया हैं। हाँ। हाँ, तब ठीक है, आयो, पूरा परिवार सहित है। हाँ, आपो तो दादा आवे के है, ठीक है? अब ये बताई दी। हाँ। कुछ जान पाए हो? सोमवार के। अरे काका हमार बहुत जानकार हैं। हाँ, जानकार तो हैं। हाँ, और फिर बताए दियो रिश्तेदारियों में। ठीक है? ठीक है। हाँ। पियल उयल ना पियले लागे हो। नहीं। हाँ। और दादा, आपका कै तारीख के आवे के है? और हो? पता नहीं चली, 28 के। हाँ, हम आइबे, चाहे मोटरसाइकिल से आपका लाद के लेके जाई। हाँ, लेकिन आवे के है भंडरवा में। हाँ, ठीक है, ठीक है दादा, आशीर्वाद दियो। अरे भैया, कुछ सुने उने है? हाँ भैया, सुने हैं। का है भैया, भंडारा वंडारा है? भंडारा है, दुबरा महंत बा, हाँ। ओकरे बाद ध्रुव भैया और संदीप भैया भंडारा करवावा है। हाँ। और बहुत बड़ा भंडारा है। हाँ, तो भंडारा जानता है भैया? हाँ, तो भंडारा में आवे के है सबका। अरे, आवे ना, पूरे गांव जवार इलाका में हम हाँ, समझ लो, सबका बताए दियो। हाँ। बौराहे बाबा थाने पर यहाँ भंडारा है। हाँ, और कब है भैया भंडारा? 28 तारीख का सोमवार का यहाँ। अच्छा। हाँ। हाँ, तो सबका बताए दियो, सब लोग आ गई हैं। पूरे गांव इलाका के बताएं भैया। हाँ। हाँ, सब भंडारा, ध्रुव भैया और संदीप भैया भंडारा करवाए हैं। हाँ। पूरे इलाका के हम जनाए भेन, वह जनौते रहन हम। हाँ, बताए दियो कि सब बहुत धूम धड़ाका से है। बहुत धूम धड़ाका से है भैया। बहुत से लोग आई हैं। बहुत लोग आई हैं। हाँ। अरे, बहुत संख्या रही है भैया। हाँ। हाँ, बस वस कुल है, आवे के यहाँ। सब रही। हाँ। हाँ।